हाँ? पता नाहीं कैसे आटे यार, तीसरे दिन सुध होत बा यार, का बताई? का हो? का बा, बरबरात है राजू? अरे राजू नाई के, भैया किहाँ यार सुध होता है, तू जानत है ना जानते? सुध होता है? हाँ राजू नाई के। अरे तीने रोज तो भवा राजू नाई के। 3 दिन में कौन सुध हो तोरो यार, बुढ़ा गया है, लेकिन शर्म नहीं लागा, झूठ अरे भैया, अब हम देख के आवत ही, तीन चार जने बार बनवावत रहे, कम से कम बीसन जने बार बनवाए के चवैना चवात हाँ राजू नाई के। सुधा होता है? हाँ हो, सुधा होता है। यार हमहू भैया पता ना कैसे यार चले, चला अगुआ देखी उनके किहाँ देखी पता करी का बताइए, वो नहीं पटीदार बताइए। चला आओ चली पूछ आई। कैसे नौवे दिन ई, लेकिन काका बहुत गलत बात किया, चला देखी लेकिन। आओ चली। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। का काका, पालागी। खुश रहा, खुश रहा। कुछ सुन्या? नहीं, हम तो कुछ ना सुने। का भा? बहुत गड़बड़ होइ गया है सब। का भा भैया? अच्छा। अरे राजू नाई के, भैया किहाँ सुधा उहै होत बा। हाँ? हाँ। सुधा होता है तीसरे दिन। अच्छा, हमका लागत है जौन नया नियम निकल गया है, तृतीय वाला कइ देता है का? अरे तो ये नियमवा सबके तहाँ थोड़ी है। तो? ये तो नियमवा है, जे काम वाम उठा दे है, केहू किहाँ कौनो ऐसी आपदा आ गया, उठा देहिस काम वाम, ओकरे लिए तीसरे दिन आ कि जेकरे किहाँ कुछ ना ना ओकरे लिए यार। ओ काका। और का? ई नियम ओकरे ताईं आ जे, जैसे जेकरे किहाँ काम उठा दिएगा तो हम करा जात काम, पितर पक्ष का बोलत हन। हाँ, ओहमे पितर पक्ष 3 दिन लिया जात है। तिथि लीन जात है। तिथि से लिया जात काहे का? पानी रोज दियत हन पितर पक्ष में। हाँ, लेकिन ये जौन मतलब यह टाइप के सुध करा जात है बिना काम उठाए। जब तक तू 10 दिन पनिया ना देबा, तब तू कैसे 10 पिंडो पिंडदानवा करबा? औरत के भले सुध नवै होत है, लेकिन पिंडदान दसै करा जात है। हम पूछे ही ना हुआ बाहरे से, हम अपने महतारी बाप के करे है काम क्रिया, हम सब जानी था। कैसे होए भैया? कुछ ना होए। हाँ। एमे जब वो तीसरे में कह देता है सुध, हाँ। तो केहू के जाए जरूरत है ना है। का करे जावा जाए राजू, अपन बनवावे बार और। ओहो। हाँ, जब रोकत है, तू का कहत है, तोहार का विचार है? भाई, हम तो जाब ना। अब भाई, जब लड़के न जइहें तो का करे, हमें जाबे? काका, हाँ। हम जाब ना उनके। नहीं तो ना जाई जाए। जेकरे किहाँ भैया, जैसे जेकरे किहाँ कौनो मुसीबत आ, कैले तो ओकरे किहाँ जाब, लेकिन जेकरे किहाँ है सबके हो, अब करे लायक कहाँ? बताओ, महतारी बाप पाल पोस के इतना बड़ा कइ दे, महतारी बाप का काम क्रिया हो तो तीसरे दिन कइ दे। जौन आजा बाबा करत चला आया, वही हिसाब चलब, तो ओकरे किहाँ जाबे। ई बताओ, 10 दिन पानी पियाओ उनका पहाड़ है राजू नाई के? काका, अब जौन मन का तौन वह करे, हमसे ना लेन देन, इतना जानते हैं, जेकरे किहाँ जैसे जे करे लायक कहाँ, तीसरे दिन सुध उध करिए, तो जाब ना ओकरे किहाँ, हम जाब ना उनके। ई अनर्थ है, होता है बेटवा, का जान लिया। ना चाहिए। जानता है? जाब ना और जाया ना, केहू जने का बता ना ही केहू जाए वाए ना। तोहार आदत यहाँ खराब, तू लुबुर लुबुर देखबा, हुआँ दाना उना कुछ दिखाई पड़े, चला जाबा गुड़ दाना चबाए। गजब। तू बता देता ही। अरे हम ना जाबे भैया, हम ना जाब काका। हम जाता ही काम है तोड़ के, हमका दिखाए ना पड़ा जाए हुआँ, हम बता देता ही। अरे हुआँ केहू ना जाए राजू नाई के। हम ठीक आ जाते ही, काम है, बाजार जाए का है। हाँ, जा। काका चला कि ना नहीं? नाही जाब ना। प्रधान, एक बात और जान ले। हाँ बेटो, आजकल आदमी काहे तही का जल्दी जल्दी निपटावत है, जानता है? काहे? आजकल केहू के जीव जांगर तो है ना। बाजार के चीज, कहूँ चाउमीन, कहूँ डोसा, कहूँ इमली, ये सब खात हैं, तो कहाँ से खून रहे जौन नहाए लिए? यही के ताई जौन है ना, तीने दिन में लपेटे, चले अपने अपने घरे। जानता है? हाँ। जाए के ना है ना। अरे बेटवा, हम जाब ना, लेकिन वाह, का कहत है, दादा चला गए, अब हमहू तुहूक ना जाए का। लेकिन बेटवा, हम जाब ना। एक बात हमका और बतावा, ये सब जौन है, सब जने कौन जरूरत रही ही? हम कहते जे दगवा ले रहा है, वह नियम से 10 रोज नहाए लेते, धोए लेते, हैं? लेकिन ई करे का है, एक चीज और है। हाँ। केहू के नले पे चला जा नहाए तो वो अलग का कहत है, भेव माने बैठा है। भैया, ई तो गलत बात केहू खड़े ना होए देता है नलेन पे। ई बहुते गलत बात याते। जे मना करत का ओकरे सथवा ई न होए भैया, बहुत सथवा ती होए। अपने गौनों में है। हइये है, कुलिन है, गौने में नहीं, कुलिन देखा, केहू अपने अपने इनारा नालकप नहाए ना देवा चाहत। छोड़ा काका सारी बात, आवा चला के कप चाय मार के आई। हाँ, ऐसे देखू लीन जाए ना कि के के गा है गौना के। चला, आवा चली। आओ चली। तोहार दिमाग काका खुरपंचे में रहत है, हमका लागत है तोहार दिमाग वही गुड़े दाना में लाग है। चला अच्छा। वाह देख। हाँ। हमका तूका कहिस कि जात ही हमका काम है। अवा कुर्सी लगाए का कहत है, खुदे वह देखत हा, बार बनवावत है। अरे तो हमका का देखावत हा? अरे तुहू तो कहा हा कि काका हुमा जाए के नाय ना। वह देखा, अपुआ आए के संबंध जोड़े आहे, बढ़िया संबंध बनाए आहे, और हमारे तोहे संबंध बिगाड़े में लाग बा। इसे हमरे तोहरे लगा गा के पंच कीस ना, हुमा जाए के नाय ना। वैसे यहू खुरपंच करत होए कि भाई दुजने बड़का लंबरदार बना है, इहे ना तृतीया मा है। और तुहिन तो लइके अउबो भया, ओका का हम पकड़ के लायन कतौ से? अरे राजू, नहीं के का हम जानत रहेन है कि हमरे साथे पिचाल करे चलत बा? ऐसे ना कहते ओका, गाँव भय बहुत बड़ा पिचाली है, जे ओकरे पिचाले के चक्कर में पड़ गया ना, सबेरे से ओका अन्न ना मिले, तो ओकरे पीछे न पीछे टहरत है। जानता है? वो विक्रम बेताल आ, जेकरे पीठी पे सवार होइ गया ना, तो छोड़े ना आवा जल्दी। एका जान ल्या, देख ल्या। जानता है काका? हाँ। एका बेतलवा के चक्कर दे छोड़। हाँ। ये आपन संबंध तो हर जगह बना लेता है। वो तो हबे है। और हमारे तो हर संबंध कर देता है खराब। हाँ। और चला हमहू तू। कहो बेटवा, ई बतावा, जौन कहत रहा कि तृतीया उतिया में जाए के नाइन काका ऊ? अरे तृतीया पिरतिया छोड़त्या, तृतीया पिरतिया के चूल्ही भार में आवा, हमहू तू जौन है संबंध बनाए। मजाक? चला अच्छा।